ओ गोरिया कूद पड़ब हम गांठी भर का पानी मा, केचा लाग दुकानी मा ना, मजा करब परधानी मा ना। जीत के परधानी लाइब ट्रैक्टर महिंद्रा और बोलेरो स्कॉर्पियो, मजा करब परधानी मा ना। 40 बीघा खेत लिखौबई, मेन रोड पे सूसू करबई, टाटा बिरला तेल लगइहैं, ओ मजा करब परधानी मा। ओ गोरिया कूद पड़ब हम गांठी भर का पानी मा, मजा करब परधानी मा ना, केचा लाग दुकानी मा ना। अरे, कहाँ गए? ए झिनकुआ के माई, लइ आओ खाना, जाई प्रचार करे। सुनतइ नहीं बाटे। सीधे के मुँह बछरू चाटे। बताओ, उहइ हाल बा, भाई प्रेम से बोलावत ही नहीं। रे मोटकी, ले आओ खाना। का बा, है चिल्लात है, जैसे नौकरी पे जात के बा। और नौकरी वोकरी छोड़, टाइम पे खाना वाना बनाए दे। हाँ, समझे? आ चाय वाय बनावे, बड़ा बर्तन रख, प्रधानी आवत बाटइ। पिछली बार ऐसे करे है, हाँ? घरे के धन पूरा पैरा होई गवा, जीता नहीं। अरे जीतब, जीतब, समझे कि नहीं? हाँ, हाँ, बड़के पापा गजब होइ गया, गजब होइ गया हो बड़के पापा। का होइ गया बे, का गजब होइ गया? अब कौन करम कांड कइ दे, हाँ? जब ससुरऊ कौनो करम कांड कइ लेत है ना, तो बड़के पप्पा लगे भाग के आवत है, जैसे हम जज, वकील, पुलिस, हाँ, दरोगा है ना, थानेदार है, कानूनगो है, हम तोहार कइ देबई, हाँ? करे तो पहले सोच लेवा कर। आहे तो तोहरे चेला जौन सिखाए होबा उहइ करी ना। अरे रुक जा महारानी, पूछे तो पहले का भवा। हाँ तो पूछा। का भवे, काहे हाँफत है? अरे हमार बतियो सुन लेवा करा, आरोप पे आरोप लगावे चालू कर देत हो। हाँ। तो बोले बे। अरे कम पहलू प्रधान जवन रहन ना। का भा, निपट गयन का? अरे निपटिन गवा होई दहिजरा के नाती, और अच्छी बात है। 10 साल से प्रधान बाटे है, सबके जौन भी योजना आवत बा सब खाई जात बा, शमशानो के पैसा नहीं छोड़त बा, खाई जात बा। अब ओकर तेरही पड़ी ना दहिजरा के नाती के, तो पूरा गाँव खइहैं ओका। अबे कुछ बोल बे, सियारे ऐसा मुँह बाई के खड़ा है, हाँ? अरे जब बोले के मौका देबा दोनों जने तब ना, हाँ? दोनों जने हियाँ कुरुक्षेत्र बनाई लेत है, हाँ? बात केहू और करत है, दोनों जने हियाँ भिड़ जात है। तो तै का कहत रहे बे कम्पेलू प्रधान के बारे में? अरे हम ही कहत है कम्पेलू प्रधान अपने सढ़ुआइनी के लिए आई यहाँ। अच्छी बात तो है, अच्छी बात है, चला। जा, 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 सढ़ुआइनी के नाम सुने नहीं है, लबरियाने। अरे यार, दोनों जने बात सुन ले पहले। ऊ सढ़ुआइन ले आई बा, हाँ, और एक बिस्सा जमीन वही बगिया में रोड के किनारे वाला, ओकरे नाम कह के ओकर एक कमरा घर जौन है कि बनवाए देत बा। अब वही के नाम पे प्रधानी लड़ी, और ऊ तो प्रधानी लड़ न पाई, हाँ, काहे कि ओकर रिकॉर्ड बहुत खराब हो गया बा। हाँ, तो ओकर प्रधानी ऐसन चली, समझे कि नहीं? प्रधानी दूसरे के केहू के खाते में ना जाए पाई, वही के पास रही। हाँ। अच्छा, एकर सारे के ऐसा दिमाग लगाए सबकी बार बतावा, तब तो ऊ जीतिन जाई। ऐसा है, ओसे तो मिले के परी ओका। चला, ऐसे ना मानी, चले के परी ओकरे लगे। ऐसा है, कहूँ जावा जिन, अगर ओकर सढ़ुआइन लड़ी, तब की बार हमहू लड़बई। कैसे हमसे लड़बे? वैसे तई लड़बे तो तोर वजन भारी बा, तोरे पलड़ा भारी पड़ी, तही जीतबे। अरे हम तोहसे लड़े के बात नहीं करत है, हम प्रधानी लड़े के बात करत है, समझा? बात तो तई ठीक है कहत है। चाहे बड़के पापा, कम्पेलू प्रधान अपने सढ़ुआइनी के अगर लड़ावत हैं, तो बड़की माई के लड़ा दो, समझो ना, कंपटीशन बढ़िया रही। हाँ, ऐ होई कि ऊ बहरवासु आई बा, हाँ, और जीते तो कुछ करी ना, लेके भाग जाई, ऐ गाँव गिराव कहन। हाँ, राजनीति बढ़िया बा हमार, हाँ, यो समझ लो। ऐसा है, चल पहले कम्पेलू से मिल ले, हिसाब किताब कह दे, समझाई दे उनका। हाँ, चला। जात तो है बड़े अकड़ में, हाँ, लेकिन मारपीट मत कराबे, ऊ प्रधान बा। अरे बनवारी के केहू अंगुरी छुआई दी ना तो सारे के हम ओकर हाथ काट देबै। हाँ। प्रधान जी नमस्ते। अरे नमस्कार, नमस्कार। आवा, आवा सुखे। और का हाल चाल बा? अरे हाल चाल सब बढ़िया बा। अब बढ़िया रहे चाहे, बढ़िया रहे चाहे। और कैसे चलो? कुछ नहीं प्रधान जी, बस ऐसे आए हैं, चाह पिए के मन रहन और का। सुना है कि तोहार सढ़ुआइन बा, बहुत बढ़िया चाह बनावत है और का। हाँ, हाँ, चाह तो बढ़िया बनबे करत है। हाँ। सुना है कि प्रधानी लड़े अब की बार। बिल्कुल, बिल्कुल, हक है, हक है। हाँ, तो चाह वाह पियावा, अब वोट तोहरे न कहती रही। ससुरवा, ई का बखेड़ा खड़ा कर दी हो, हाँ? आई गवा चाहे के नाम पे। अरे अब एक चाहे बरे का हुआ मसाल जलावे, हाँ? अरे अब दो चार मिला बटुर जाते न तब चाह पियाई। अरे चाहे के जून बेर होत है यार सुखे, ऐसे कैसे पियाई दे यार, हाँ? जून बेर होए चाही। चाह पियावा तो कुछ मुद्दे की बात होए प्रधान जी। अरे यार सुखे, तू तो अपन है तू, हाँ। अरे पिछली बार प्रधानी में, हर प्रधानी में तो पूरा जान फूक दे दे बिना खाए पिए तोहरे साथे, हाँ? भैया तू तो अपन है यार। बात यह है प्रधान जी, अब की बार ना बनवारी बराबर टक्कर देही तोहका। हमरे सढ़ुआइने के आगे सब चाय कम पानी ज्यादा है, समझे कि ना, फीका पड़ जाही। अरे जैसे आप अपने सढ़ुआइनी खड़े करवावत हैं ना, वैसे बनवारी अपने मेहरारू खड़ा करवावत हैं। हाँ। लेकिन मेहरारू के कहाँ होत जौन खड़ा होई? प्रधान जी समझत ना यार, प्रधान पद हेतु उम्मीदवार हमारे अपने मेहरारू के खड़ा करे हैं, समझा? हाँ। अच्छा, अच्छा, तो हमरे सढ़ुआइनी के टक्कर में अपन मेहरारू के उतारे हैं उम्मीदवार में। अच्छा, अच्छा, तू ई कहे चाहता ना? अरे कुछ ना होई, समझे कि नहीं? हमार सढ़ुआइन तनी सुघर बा, सुंदर बाटे, ओकर एक मुस्की में ना कम से कम 100-50 वोट ऐसे ही ना आ जाए, समझो कि नहीं? हाँ, बाद में देख लेबे। हाँ। प्रधान जी, अब की बार हम तोहार साथ न दे पाइब। यार सुखे, ऐसे जिन कहा, ऐसे हमार मनई हा। देखो, हम राष्ट्रीय कुंवारा घोषित होए नहीं चाहे, समझे ना? ये गांव के हम बहुत पुरान, हाँ, रड़ुआ है, रड़ुआ में गिनती होइ जाए, ऐसे अच्छा है कि आपन सढ़ुआइनी के बियाह अगर हमरे साथे तय करे बरे राजी हुआ, तो हम तोहका प्रधानी पूरा जी जान से लगाई, नाहीं तो फिर हम जात ही, हाँ, बनवारी लगे और उनके कौनो रिश्तेदारी में होई, तो अगर तय तमान करही, तो पूरा जान फूंक देबई। जनते ही है कि हमरे कहती कितना 50 वोट तो हमरे में बा, हाँ, सब हमका जानत हिन। आजा बाबा तो सब हमरे खेते बारे में काम करत है, सब खेत खलिहान ज्यादा है ही बाटे। अरे, अरे, सुखे, तुम तो नाराज होइ गए हो यार, तुम आपन हो। चलो, तय कह दिया बस। हाँ, लेकिन हाँ, जीतब तबई, हार गए तो कौनो बात नहीं है। हमरे सढ़ुआइन चल के ताक्यो ना। हाँ भैया, कहाँ बा बे, कहाँ बा कम्पेलुआ? प्रधान जी, प्रधान जी, बनवारी। ए देखा, चुंगलखोरवो इधर है बा। सार जिधर जात उधर के, हाँ, हमरे खिया आए, हमरे खिया चाह पकौड़ी खाए, भौजी भौजी कह के, हाँ, मेहरान रहत सारा, मेहराई मेहराई के बात करी, भौजी भौजी कह के, भितिहुरी तको लियान जाई सार, हाँ, और वहाँ कहे कि तोहरे कहती है, जी जान लगाए देबे, अब की बार जितवाउब, यहाँ कहती कम्पेलुआ खिया आए, तो एका आपन भेद दे, यहाँ कहती को सार विभीषण के काम करत कि नारद मुनि होई गवा बाटे, यहाँ कहती के बात वहाँ कहती, वहाँ कहती के बात वहाँ कहती करत रहत है। कहो सुखे? अरे प्रधान जी, वह कहती के लई आए तोहका देत, लेकिन तोहरे कहती वह कहती नहीं देत। अच्छा, अच्छा। ए कम्पेलू प्रधान, इधर देखा, कलुआ आगे हट। एक बात जान लेव, अब की बार तो प्रधानी हम ही जीतब, चाहे तू जौन कैला। और ई बहेतू लई आए के, हाँ, नहीं खड़ा कराई सकता, समझे कि नहीं? हाँ, बहेतू के केहू वोट वोट देई ना। ए बनवारी, होश में रह के बोलो, तोहर काहे मतलब? बहेतू के का कहे? के का बहेतू कहो? हाँ? अरे बहेतू तोहार सढ़ुआइन और का? हाँ? ओकर जनम कहूँ और भवा, हाँ? जनम कहूँ और भवा, यहाँ गाँव में बसाए के, हाँ? ओका प्रधानी लड़ावे चाहता, देखी तो कैसे प्रधानी लड़ाई देबा? हाँ, कागज हम रद्द कराए देब, नामांकन रद्द कराए देब, बनवारी के वादा है, और नहीं तो का? एक भलाई बा, बस चुपचाप बैठ जाओ, हाँ? हमरे खिलाफ चुनाव लड़ो मत, हाँ, जीते के बाद जौन योजना आई, योजना के लायक होबे तो लाभ देबे, इज्जत से जिए दे बस। हमार नाम है कम्पेलू प्रधान, समझो? हाँ, और अबे हम प्रधान ही, ढेर के तीन पाँच जिन करा, नाहीं तो पुलिस बुलाउब आ कह देब एक प्रधान के धमकावे के आरोप में डलवाए देब अंदर, आ तोहार घरा गाँव समाज नपवाए के गिरवाए देबे, समझो कि नहीं? आ हम बिना नपवाए तोहार गिरवाए देब, इहो समझ लेव। हाँ, सारा राज जानित है कहाँ कहाँ घोटाला करे है, नाली खड़ंजा सब खायो, शमशान के पैसा खायो, हाँ, कुछ छोड़ो का? हियाँ तक लैटरिन खायो। प्रधान जी, लैटरिन नहीं खाते, दाल भात खाते। तू ससुर चुंगलखोर चुप्पे रहो। हाँ, अबे लैटरिन जवन आवा रहन 12,000, ओकर 2,000 रुपया खाएन, 20-20 हजार कॉलोनी में खाएन। और अब की बार प्रधानी आई तो पोस्टर में लिखवाई ही, आपका अपना, आपका प्रधान नहीं, आपका बेटा बोल रहा हूँ, जुझारू ईमानदार। हाँ, साले जुझारू नहीं, दुधारू है। ऐसा है, यहाँ बकैची मत कर, चुपचाप निकलो, नहीं मार होइ जाई बनवारी, यहो समझ लो। बड़के पापा चला। देखो प्रधान जी बनवारी के। ऐसा है, तू प्रचार प्रसार तेज कर, जौन पैसा कौड़ी लागी अब हम देबै। हाँ, हमार चाहे कुल बिकाए जाए, लेकिन एका जीते ना देब। हाँ। ठीक है प्रधान, हम यह दिन देखे चाहे थे। आज के बाद सुखवा आवे, सार के मार के गोड़ तोड़ दे। हला चाय। धत तेरी चाय की। अरे हुआँ के गुस्सा ई चहिया पे काहे उतारत है, काहे चहिया फेंकत है? कुछ नहीं, ओका समझावा है, समझ में नहीं आवत भाई, चाहे लड़ो चुनाव अब की बार आर के पार। अरे पैसा वैसा तो बा नहीं, हाँ, जौन गहना गुरिया रहा पिछलिन बार की सब कुछ बेच बाच दिए रहा, अब की बार का करबा? हम कही थे ना, 1 बीघा खेतवा बा जौन, हाँ, अमवा तरा, हम कहते गहन धइ देव। गहन धरे पे काम ना होई। तो बेचिन डाओ। अरे बेच डलबा तो खाबा का? बड़के पापा एक जुगाड़ बा, गहने धइ देव, लेकिन आपन नहीं, सुखे के देखाए के, हाँ, सुखे के देखाए के खेत, हाँ, गहने धइ के पैसा लडो, हाँ, हम साइन कराए ले बढ़िया सुखे से, समझो कि नहीं? हाँ, हमरे पास जुगाड़ बा सरकारी योजना के लाभ के नाम पे, हाँ, और एक बार जुगाड़ बा, हम जाते ही प्रधान से मिल ले, हाँ, और प्रधान कहती होइ जाए, ई कह देब कि हम तोहरे कहते हैं, इनके कहती ना है, बस जुगाड़ होइ जाए। ई गड़बड़ है, धोखा देता है दोस्त। अरे बड़के पप्पा, एका राजनीति कहत हैं, राजनीति, समझे ना? राजनीतिक में दिमाग इस्तेमाल करो, भावनाओं से नहीं जीता जाते, समझे ना कुर्सी। देखा, दिमाग लगाए से ना लड़िका, तोहार बस चले ना तो घरे के धान सब पैरा कई द। तोहरे तो दिमाग हइये ना बा, जौन हइये थोड़ा बहुत, हाँ, पाव पसर गोठुनम बा, और चलता ही नहीं बा। अब की बार बनवारी प्रधान, अब की बार बनवारी प्रधान, अब की बार बनवारी प्रधान।